अच्छा बनाया है। अब देखें हमारे गांव के कौन सी महिलाएं ये फ्रिज ले जाती हैं। प्रधान भैया, केउ आवा नहीं ना भाई? आ गई पतरका तुम, अभी तो कोई आया ही नहीं। आ गई चटकीला बच्ची। अरे तुम्हरे टोला मोहल्ला की मोटका होरी, मझिला छोटका होरी नहीं आई? कहाँ केउ अउबै नहीं भवा? आहा, यह फ्रिज आई नाम, हमका मिल जाता त मौज आइ जाता मौज। बढ़िया गर्मी में यहाँ ठंडा ठंडा कूल कूल पानी पिया करीता। फ्रिज त बड़ी नीक है। अभी हाथ मत लगाओ, जो कोई जीतेगा वही ले जाएगा इनाम। आए गए बनवारी की महतारी, बनवारी का फैमिली आ गई पूरी। हाँ भैया, हम अपनी तीनी पतवाहन का लइके आन, हम कहन प्रतियोगिता में केउ त जितबै करी। अरे जब नहीं कि एक पतवाह तो माँ देखातै नहीं भौजी। अरे पाछे हवै पाछे। आए गई नानी होरी, इनके मारी केउ जीत पाई? लेकिन अब की हम तरिया से ऊपर तक का जोर लगाई देबै, जोर। फ्रिज तो जीत के हमहिन लइ जाब। अब की तो फ्रिजवा जीत के हमहिन लइ जाब। अरे तो भैया प्रतियोगिता कहिया शुरू करिया? 5 तो बज गए। बस बस, हम कहन आइ जाए वो दो चार जनी। लिया हमहू आइ गए ना भैया। अच्छा अच्छा, सुपनखा बहिनी, चलो सब जनी आवत जाओ, फिर शुरू करा जाए प्रतियोगिता। ए बड़कई जीजी, ई गगरीवन कहिया बस टूरइन का तब हवे पहुँच पहुँच के। अरे बहिन, लेकिन हमें तो ऊपर ही, कौनो नीचे थोड़ा रहे हैं। चलो, दुई टीमें बनी, एक बनवारी के फैमिली, एक तुम्हारा पंचन के टोला मोहल्ला का फैमिली। तो शुरू करत जाओ सब जने। ए प्रधान भैया, हमहिन का शुरू कराई दिया, पहिले नंबर हमहिन खेलबै और जीत जाबे तो फ्रिज हमरिन होइ जाई। हाँ हाँ, वो तो जीत जइहे चटकीला बहिनी, तब्बै तो। आवा बहिनी, हम सबसे ऊपर खड़ी होई, पतरका बहिनी तुम नीचे, तुम्हरे ऊपर हम खड़ी होई के पहुँची। अब आ जा सुपनखा बहिनी, तुमहू आई जाओ। पहुँच ले बहिनी, पहुँच ले चटकिलिया, हम बैठ के नीचे से बतौबे, और थोड़ा ऊपर उठो। अरे कहवा रहा है कि तई सुपनखा बहिनी तुमहू आई जात। अरे बहिनी, हम खेलै नहीं आन प्रतियोगिता, हम तो देखै आन बहिनी, हमार पीठ पिरात बहिनी, अगर हम झुकि जाबे तो हम वही मइहाँ झुकिन परी रहबे, कबो सौहे खड़ी ना हो पाउबे फिर। हाँ हाँ, पहुँचत जाओ चटकीला बच्ची, पहुँचत जाओ, नेरे नंगची आए गयू। बहिनी पहुँच, नहीं पहुँच पाए रही का चटकिलिया? अगर चटकिलिया जीत गए तो समझा तोरे फ्रिज में पानी हम धरे आवा करबै फ्री। हाँ, दुई जनी रोज ठंडा ठंडा कूल्ड कूल्ड पानी पिया जावा करी। अरे मटकी फोड़ लिया जाए, हाँ फोड़ लिया जाए, इनाम के फ्रिजिया हम सब जीत लिया जाए। अरे रह दिया चटकीला बच्ची, तुम्हरे बस का नहीं ना, रह दियो, हमका पंचन का जुटाई दियो। देखो भाई, खेल के नियम है कि अगर ई पंचे दुई जनी खाली खेल रही, तो तुम्हन पंचन का दुइन जनी फिर खेले के परी। एक देवरानी जेठानी तीनी जनन का फिर नहीं आवे के जरूरत ही। समझ गए प्रधान भैया, ए बड़कई जीजी तुम, अब हम दुई जनी जौन है कि खेला जाई, मंझिलई जीजी खड़ी रही है, देखा करी है। का नहीं सासू अम्मा? हाँ हाँ ठीक है, हमका तो बस देखइ में मजा आवत है। कतनी बढ़िया फ्रिज हवे, जीत जाबे तो बढ़िया कोल्ड कोल्ड पानी पिए के होइ जाई। अरे वह तो कही थे बड़कई जीजी, हाँ इनका पंचन को कोशिश कर लिया दियो, फिर अपना सब जने जीता जाई। खेलत जा भाई, पहुँचत जा जल्दी जल्दी। का करत रे पतरकी, हैं? अरे थोड़ा ऊपर का नहीं उठाई सका थी? अब बहिने तुमका हमारा चटकीला, यही पर से बहिने उल्टी दिया बा, ज्यादा बउरई ह त। मार जब से आवा खड़े खड़े नूरे नूरे वही मइहाँ, माँ पीठी मा कल्लाए लागी, ऊपर चढ़ के कानूने करती हमें। जीत गए ना चटकीला, तो तुमका फ्रिज हम दिया बना, फ्रिज तो हमरी नहीं आए फ्री। हाँ? अरे बच्ची, ओरी लड़ाई न करत जाओ, ठीक से खेलो खेलो। हमरा खड़े खड़े वही के ऊपर जौन है कि तोरे ऊपर मारी हमार जौन है गटई गर्दन पिराए लागे। का हमार नहीं मेहनती लागत है? चटकिलिया वतनी दिया से हम अपनिया पीठी पहिया ला देन, कानूने करती, अब इनका हम दई गिराए। न का बैठा हो पतरका हो, तुम हमका गिराई दी हो। तो का करी ना गिराई दई? एक तो पीठी पे ला देन वतनी दिया से, ऊपर से कानूने झाड़ती है। चलो अच्छा ये, ई देखो लड़ाई कर दीहिन। अब बनवारी घर के फैमिली के जौन है कंपटीशन हो, हारि गई पंचे, टाइमिंग खतम। तुमसे पतरका ना हम बाद में निपटब, पहिले प्रतियोगिता होइ जाए दियो। का कर लिया है हमार, हमहू तो ऐसे निपटी लिया अब। चलो अच्छा, लड़ाई ना करत जाओ, हारि गई तुम पंचे। अब आवे बनवारी के फैमिली। जा रे पतोहिया तीन, अच्छा दुइन का है, जा रे दुन हम। हाँ बड़कई जीजी, एकदम सही सही एकदम निशाना लगाया है। जी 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 जी। हाँ रे पतोहिया पतोहिया, सही एकदम, और थोड़ा ऊंचे उठी जाए, एड़ी उठाई ले। अरे बड़कई जीजी जल्दी पहुँचा, मारी हम गरवानी जाई था। अरे पहुँची तो रे, रही जा रे छोटकी, टेम लागत है, ऊंचे है थोड़ा और उठा पीठी। भले न पावे, न पावे तो कहू घर मा फ्रिज न जाई और न जीतई। हे भगवान, हे भगवान, ई त कौनी माने और न जीतई, नहीं जीत जइहें तो रोज कोल्ड कोल्ड पानी पिए, हम ललचाब बैठ के। ए रे छोटकी, थोड़ा ऊ पाछे के पछारी जा तो जिज्जी एकदम सही निशाने पे यहाँ अपन हाथ पहुँचावे। हम गलत करेन बड़कई जिज्जी, हमके ऊपर चढ़क चाहत रही, मारी हम गरवानी जाई थे वही में। तो पहिले काहे नहीं बताए, अब हम चढ़ी गए तब हमहिन फोरब मटकी। हाँ, एकदम सही निशाने पे भौजी, जल्दी फोरा मटका दही हांडी। अरे बड़कई जिज्जी, ऐसा ना करो, नहीं पहुँचे पाए गई तो एक छलांग मार के ऊपर सीधा मटकी पहिया पहुँच जाओ, हाँ। अरे नहीं रे मटकी, ऐसे ना करी सो, हाथ गोड़ टूट जइहें गिरिहे तो। हे बड़कई जिज्जी, छलांग लगाई दिया, हाथ गोड़ टूट जइहें तो कौनो बात नहीं। दवाई दरमत बूढ़ा कराई दिया है, तेल मालिश हम कर दिया, सेवा पानी, लेकिन फ्रिज तो अपने घर मा आइन जाई। हाँ? चलो अच्छा, अब हम छलांगै लगाइत है। जय श्री कृष्णा। जिज्जी, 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 नीचे, नीचे, नीचे गिरा जिज्जी। अरे हम वही मटकीवा पकड़े, हम लटकी परी, हम डेराइत कहूँ से ना वो गिरी जाई। अरे बड़कई जिज्जी बताएन कि गिरे का ना डेराव, हाथ पैर हम मालिश कर दिया, टूटी जइहें त। जौन है कि बूढ़ा दवाई पानी कराई दिया है। अरे वाह, मोटका जिज्जी तो जीत गई। चला फ्रिज इनके बनवारी के फैमिली घर मा पहुँची अब तो। देख लिया प्रधान भैया, अरे हमार जिज्जी है अतनी कमाल की, अतनी नीक मटकी है, आ इमा दही भरा सही करके हमार प्रधान भैया फोड़े के मन नहीं करत। ऐसा न करो, ई मटकी हम लिहे जाई अपने घर का, दही वही जौन एमा का माखन वाखन सब खाई लियावा। अब तुम वही का गिराए लइ गए, पहुँच गए, चाहे खाओ एका चाहे फोड़ो, अब फ्रिज तुम्हारे घर के नाम इनाम है। देखे बहिनी भैया बाबू लोग, जन्माष्टमी मइहाँ जीत गए न बहिनी, हम जौन है कि फ्रिज। अब तो बहिनी हमारी बढ़िया कोल्ड कोल्ड पानी पीबे हमहू, हाँ। आ जइके घरन मा ना हुआ बच्ची बहिनी उनका आ जाए हमरे घरे, सबका कोल्ड कोल्ड वाला पानी पियाई दिया अब। तो जितने बाबू भैया बहिनी, बहिनी दीदी नानी चाची काकी दादी मौसी सब जनी देख रही हुए हमारा वीडियो, सबका जन्माष्टमी की बहुत बहुत शुभकामनाएं। हैप्पी जन्माष्टमी। हमारी पूरी दिव्या आरबीएल यूट्यूब की टीम की तरफ से सबका बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान कृष्ण आप सबकी रक्षा करें हमेशा। जौन है कि आप सबका भाई हमेशा खुश रखें भगवान कृष्ण, सबके साथ रहें हमरे भगवान जी, बहुत अच्छे हैं। तो आपो लोग जन्माष्टमी ऐसे ही मनाएं अच्छी तरीके से और सबकी मनोकामनाएं हमरे कृष्ण भगवान पूरी करें। बस यह गुजारिश आप लोगन से कि भाई जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि सब्सक्राइब कर लें, लाइक कर दें, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें, लिखें हैप्पी जन्माष्टमी। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते, बाय बाय।